एक बात बताओ। का हो? उ तो तिउरनियो आवे के वाली रहीन कि तू आऊ तो हेराई गईन। अब हम का बोली, उनका से हम कहलत रही हमरे साथे चले बदे। अब उ ना आई हैं, तब हम आपन त बंगाल के जौन दर्शन है, उ थोड़े ना छोड़ दी तिवराइन खातिर। अरे, बड़ी मोही आग लागे ऊपर परे बहिनी, आई हमका देख। छोड़ के चली आऊ। अरे, यस अगर सहेली मिल जाए ना, तो यह जान लख हमार जीव नरक बाटे। हबड़वा छोड़ चली आई हमका पीछे पीछे। आए मोर माई। ना तो सही से वहाँ बहिनी लाग रहा है, ऐसे जोर हमरे, वह डब्बा में तेज गंधा था, हम बैठ नहीं पाए जानू पड़ाई। आए समझा तही, छोड़ के वही रास्ता में हम कहे चली आई। कहो, एसक्यू। हाँ, सजिन। कुछ फार बोला, इहे एकर आदत बा। रास्ता में का डब्बा में, आ उहाँ तोसी का कहत रही? रोवा जिन बहिनी, रोवा का कहत रही कि मर्द से बतियात नहीं, मर्द से बतियात नहीं, मर्द से बतियात नहीं डब्बा में, खसर पसर, खसर पसर पूरी रात ना दे रही। आ तो यही से इनका साथे ना आइला हम। अच्छा, दुनो जने, जब कोई के साथे जाए तो बोला करी, मर्द से बतियावत ही तो उनका से बतियावत ही, उनका से बतियावत ही। तो हम अकेले का मुंह पर टेप लगा के आई। तो उहाँ जब चलत रहले घरा तो का कहे? कि हम रास्ता में कोनो मर्द से दूसरे बतिया ना, चल फलाने से हम इनका साथे ना जाइब। ए, तो हमहू के बोले देबा तू सही कि खाली। अच्छा, लड़ा जिन, लड़ा जिन, लड़ा जिन। पहली बात तो ई कि तू छोड़ के काहे आऊ? अरे रोवा जिन, रहाई दा। ए, एक काम बतावा। नोटिस मिलवावे गए रहीन किसान आंदोलन, टांग तोड़ा दिन तक भार आए परे सड़की पर से हम। पहले हमार सुनबू। मैं के बोललू? चुप, बोलू जी ना, कब अच्छा, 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 हमारी सुन ले, हमारी सुन ले, हम बड़े ही ना, हमारी सुन ले। एक बात बतावा, कोनो मन से दूस बतियावे तो हमें खराब का हुआ है? अरे, खराब नाई बा, तब? लेकिन एक धायना होई के चाही। अपना खेल के बतियात रहे, हमका कहना लगी साथी। ओ। तो रोग ही बा ना, तो दर्द तो इहाँ उठाता, हुक, इहाँ हुक उठाता। आ जाए दे, रोवा मत, रोवा मत, रोवा मत। एक बात बतावा, तू का बतियाऊ तू मर्द मन से? अरे कुछ बतिया इतना, लेकिन तोरो जोन मन में रहा, हम कहे हमहू अपन बांट ली। अच्छा, अच्छा, नाही तो वो तो मर्दवा से इनका साथे, इनका जोरा हम ना बतियाई, इनकर हम कुछो ना सुनब। अच्छा, सुना हो, लेकिन हमका बोला जिन। ए, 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 विवेक, देखा भैया, चाय वाय बनवा। एक बात बतावा, तो तू रोवत काहे किया हूँ? तो कम यही है, अपने भागे हम रोवत ही। काहे बहिनी? कहीं हमका ए, हाँ। कि जौन खेत बारी बोए बाटू, आवा चली आंदोलन होत बा, तुहूँ के ले चली। कौन उतरा बहिनी, हम टिकट फिकट जोड़ कराए, जनरल डब्बा में बैठाइन, हचर फचर, हचर फरत करत ट्रेन पहुँची ससुरी दिल्ली जाए के, उतार दिन हुआ बाहर आई परे सड़के, अपना कहा जनी केसी मिले दिल्ली के दिखौला, दिल्ली हम ही ना लेके गईनी। अरे लइके गऊ तो कहा अकेल भाग गऊ, तू कहानी कौने कोने में? ए भैया। उहाँ हमका कहानी कौने तंबू मारे मच्छर के राती भी नोच जाए, हम जान लग तो तू का सोचे रहू कि उहाँ फाइव स्टार बाटे, मोइक लगे गई रहू? फाइव स्टार मिले, कुछ तो मिले, जहाँ अपना रहू, हम टांगे हो तो जौन खैनी, वो खियैनी। काऊ खाऊ? काऊ खाऊ? जौन खाई तो बड़का बहिनी, का जानी कौने ठे होटल में लेके गईन हमका। हेतना बड़ा पाव रोटी लाके धइ देस, ओही दही लपेट देस, और ओका का जानी काऊ कहिन कि हमार सब्जी का बात, कौन नाम परे। कभी खैले तो हुआ ना पिज्जा। अरे उहे पिज्जा जिज्जी जौन बाटे, हमरे का समझ में आवे, उतना बड़ा लाके धइ देस। और पैसा जौन टोंगा बांधे रे बहिनी, सब उहे चला गा हमार बिलाई। कुल लइकवन हंसत हन सुन सुन के, ई दुई ठे मेहरारू के झगड़ा जैसे लागत छोट के क्लास के बच्चा झगड़ा करत हन, आ तू से आंदोलन करबा। दिल्ली ले गई, दिल्ली ले जाए के इनका के पूरा दिल्ली में किसान आंदोलन दिखाई, इतना बढ़िया बढ़िया खाना खिलाई, आ ओकरा बाद इनकर आवाज सुना, इतना कर्कशा। कर्कशा बतावत यहाँ, उहाँ गई लंगर चलत रहा, सुना अब तोका हाल बतावत। हाँ बहिनी। लंगर चलत रहा, बड़का बड़का परोठा, इतना बड़ा बड़ा, देख के तहरा तो पेट, तार पेट भरल कि ना भरल? अरे भरत हो, कहीं चार ठे मुर्ग धइले, ट्रेनी में लागे। अब वहाँ ट्रेनी में बैठिन खाई बरे, इतना बड़ा पराठा खाओ तो खाओ, खानदान खातिर भर के ले आओ। परोसा ना लेके रहू तू। शरम ना लागे? अच्छा, शरम अच्छा, लागे? तारा शरम ना लागे? अरे, रास्ता में ट्रेनी में कहाँ बने? तुम बताओ पढ़ाई। ए, ए, देखा, देखा, इनकरे बारे हम ना सोचे। हाँ। और उहाँ के किसान लोग ना खाई, अपने खइहन, गोतिया खातिर बांध के ले अइहन। लेकिन बोला ही त दा, सुना ही त दा। ए, एक बात बतावा, जब से तू से आंदोलन में बाटा, ऐसे ही रिसियान, रिसियान झगड़ा करत चलता है। हमरा से त गलती हो गइल, इनका के ले गई नहीं। और कोई के ले गई रहती त बढ़िया से देख के अइती, आ अपना इहाँ बढ़िया से आंदोलन के मतलब समझती। आ इनका साथे त जाके बस उहाँ ही वही दादी नानी करत करत दिमाग खराब हो गइल। देखे गए रहिन, उखड़ी के रस पिए गए रहिन, उहाँ कोल्हू चलावे गए रहिन, मारे पुलिस के रट्टा माने किसान गन्ना उगावे, किसान गेहूं उगावे, ना, ना, किसान गन्ना उगावे, किसान गेहूं उगावे, किसान दूध देवे, आ किसान के खाए के अधिकार ना है। ना सुने, ना सुने, एकर हाँ, उहे आदत बा, हर जाई जनम से जैसे रही, वैसे बाई। ना, आदत ना माने जाई किसान बनावे, लेकिन किसान उगावे, किसान लेकिन खाए ना। नहीं, तोहरे रहे किसान ना, तोहरे ट्रेन में डाल के लेके जाए। तोहरे किसान ए भैया, अरे तुसे एस लड़बा, तब तो होइ चुका आंदोलन। गलती हो गई दीदिया, अच्छा, गलती हो गई, इनका ले गई। अब ये जिंदगी में गई हैं, बिना तोहरे हम न जाब, अब जान लू। हाँ, एकदम, अब इनके से और जोरे जइहा। जोरे बीचे में रहिए। तू आपन उहारी बैठियो, हम अच्छा, तो अब रहइ द, लड़ा जिन, लड़ा जिन। तुहू जा रचे, मुँह हाथ धोए के रचे, साड़ी पहन। चाय हम ना बनाउब, हमरे नहीं आवत चाय बनवाए। अच्छा, सुना, नौकर ही का तोहार? नहीं, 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 एकदम ना, एकदम ना। हम अबे कहत ही विवेकवा के चाय बनाए, तेवराइन तोहका बनवाए के जरूरत नाहीं ना। आजकल के लड़का लड़की कुल बनवत है। भोगत है पढ़ाई में। सही बात बा। चार लड़कियां हाँ, सरकार इस नरक करे बा। अरे कहीं से हे ई देब, हो देब, निपोर देब, धमाका देब, तेवारी हमरे पिक लुंठियान रहत हन जिंदगी भे, आ हमहिन के सब करे धरे के परत है। 2 बीघा बचाए के बरे हमहू गए। जिंदगी में का सोचे रहे, मेहरारू ले ले डंडा टहरत यहाँ पुलिस के। आए माई बहिनी के उमर के हमसे मारिन पीट के वहीं सड़की पे लुटाए दिहिन। ये तो भाग लिहिन। पातर मनई, हम चल नहीं पाए, गोड़ वहीं बहिनी। यही के मारा तुसे हमका ले जाता है। हम मोट, हमार ठेहुना में दर्द है, हम कहाँ दौड़ब? लागे तो का जनाए तोहरे देही में? एकर मतलब हमका दर्द न होए। अब देखा, अब हम तोहका कूटब यहीं बैठा है। का बाटे, सही। सुना, बंगाल में आई हम पहले ही कहले रहे ना, तेवराइन जइहें, सब खराब करके अइहें। आ, छोड़ दे, जाए दे, अपन नहीं, आप बाटिन कहाँ जइहें? तू आई यहू इहाँ, दुइ चार दिन शांति से रहा, तोहका घुमाई। बंगाल का देखाऊ, का बचा बा बंगाल? काव नाय बचा बा, जौन बाटे उहे के तो बचावे के बा। कहीं बंगाल से सेनुर ले यार। हाँ, तो खरीद के देब, कालीघाट चला हमरा साथे। बस ये सेनुरवे बचाऊ गई है, बाकी कुछ ना है। नाही, कुल बचा बा, देखत ना है यहू अखिया खोल के। देखी भैया? चला देखावत ही, वहाँ से सुन सुन के आऊ। बड़का आँख निकाल के रखला है। अच्छा, तू से झगड़ा जिन कर। आँख से देखा, बड़का बड़का आँख से। झगड़ा जिन, कि बंगाल में का है? देखी रही, ये हबड़वा पुल्हा बहिनी कैसे बनाई नहीं काई? ये हवा में लटकत ह। अरे हवा में कैसे हम तो देखा, देखा कैसन दोस्ती होइ गई दुनो जनी में। अरे हम का जितने लड़ ली लेकिन रात में जोर लाल रंग, नील रंग, पियर, बहुत बढ़िया बढ़िया रंग के लाइट जरत बहिनी डर लाग, हम तो पकड़ ले, हम कहे कि ई हौना मुड़त बा तो कतौ भराने पर हम दू जनी चल जाए गंगा में। ना, बढ़िया हो, मजबूत, कम से कम लड़ता ना तुसे। ओए हाँ, तू तो ये मनौबे करबू, हर जीभ तोरे हरदम ऐसे कुफार धरा रहा, जा तू बहिनी, तू एकदम से मारू सब देहाई के। अरे विवेकवा, चाय लेइबे रे। अरे लइया बे, गटाई सुखात बाटे, पढ़ाई देखत यह, का यहाँ गिर के होतू तबे सही रहत। इतना चिल्लात हो, आसपास बंगाली रहत हैं, धीरे बोलत हैं। बंगाली में तो